का हो बाबा? हाँ भैया। अरे यार, जौन अटे मोटाई गया है, पगलाई गया है कि हम पगलाई गया ही? का भा? अरे यार, जौन अटे ई भौकी में रख के कहूँ आग जलाई जात है। तो का मूड़े धइ के जलाई जात है? हैं? तो का मूड़े धइ के जलाई जात है? अरे मनई जौन अटे या तो भुईं में जलावत है या गड़हा खोद लेत है। नाहीं तो हम भौकिन में जलाई है। अरे का भौकी चुराए के लाया है, कहूँ भूत प्रेत करे रहा जैसे के हुए हमार। हे, उन्हें जौन फोटो माली यहाँ। हाँ। उन्हें दुअरवा रखी रही। हाँ। जड़ान रहे यार, हम कहे ले चली बारी पहिले, फिर देखा चली। आई कंडिया कहाँ से लेहा? शिवपूजन माई काम पड़ रहा है। पूजन के मुआ वहीं रहन ही, उठा लाए शिवपूजन मौरिया की। ई हमका जौन अटे भौंकी जनात ये है। पचेड़ी गया। हैं? पचेड़ी के ना है। ई के भौंकी बनात के हु एक बार टोटका करे रहा है। और वही के आई। ना है यार। आई कभी हम देखे हुआ चौराहवा के लगा टोटका करा रहा हुआ से नाही लाए। चीन गया कि नहीं? चिन्हत है यार, हम तो जान लूँ है क्या ना चिन्हत है। तापस डर लागत है, कहूँ ऐसा न हो कौनो चुड़ैल पुड़ैल होए हमार। हाँ। हैं? ना है यार, कुछ ना आया है। आवा बैठ के आराम से तापा। अरे यार, अबे तो घाम बा, धूप बा, हा तू यार कैसे लौंडा है बहिने तो बतावा, का जाना तीन ठी रजाई लेके ओढ़त है जौन है, तू कहत हा धूप बा। तीन रजाई और पहने कै ठी है? एक, दो, तीन, तीन, चार ठी पहने है। चार ठी पहने वहा और तपयू जात है। नहाए रहे कि नाय? नहीं यार, नहाए तो ना, एक हफ्ता हो गया। एक हफ्ता से? हाँ। सोचा था कभी 25 जनवरी या 26 जनवरी की ना। नए साल वाला, हाँ, का मतलब जो एक हफ्ता हो गया, एक हफ्ता और साल बीत है। और क्या? हैं? हाँ। जनवरी फरवरी में नहाया? उन्हीं में नहाबे करब। हम सुने यार कुछ जौन अटे बाबा के मेहररुआ चली गए यार। अब विदा होई गए जाड़ा में यार। ऐसा ना ना, आइए तो अबे कल फिर आ जाए, हाँ, कल। पक्का? पक्का। और मनई कहत रहे, महीना में होइन के ना चाहिए। ना है, ना है, सब कल आ जाइए कि हाजिर रही। यार, धुआं लागत है परेताही। एमा दारू शीशियो रही होए। समझत है, दारू शीशियो रही होए। नहीं, दारू शीशी तो अब एक हम भागत ही नहीं, नशा आई गया भाई, का भरोसा है। चलो, ठीक है। ठीक है भाई, बाबा हमरे बहुत जड़ाई गया है। हमहू चलते ही जौन है बाजारे सब्जी खरीदे। और वीडियो तनिको अच्छी लागे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, चैनल और वीडियो को शेयर करा। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।